ये कुछ तस्वीर देखा गा आप। ये तस्वीर देख के कुछ आप लोगन के समझ में आइ गा होई कि आजकल के युवावन के जिंदगी बस यहीं तक सीमित रहि गए हैं। मेहनत कइके चार पैसा कमइहैं, मेहनत करिहैं, चार पैसा कमइहैं, लेकिन शाम का दोस्तन के साथ मिलके यही के पीछे सब गंवाए देहैं। जौन मेज पर रखा धरा देखत हो, बोतल है, डिब्बा है, यही के पीछे सब गंवाए देहैं। हमार सब लोगन से निवेदन है कि नशे से दूर रह के, नशे में कुछ रखा नहीं है, नशे से दूर रह के परिवार और अपने घर के बर्बादी का आप बचाए सकत हो। अगर हमार बात कोई का बुरा लागे तो कोनो बात नहीं, और अगर अच्छा लागे तो यह बात पर आप लोग एक बार यह बात पर अमल कइके देखियो। नशा से दूर रह के जिंदगी कितना बढ़िया